काम हमका करे रहने, खाए की कचौड़ी खाथिन ये ज्यादा, अपनो चालू होइ गया बाटेन दू जने खाए। हेलो भैया रे, नमस्ते, राम राम, गुड आफ्टरनून। आप सबका स्वागत बा हमरे फिर से एक नए ब्लॉग में। तो भैया रे, आप सब देखत होइए एकदम हम तैयार हो चुकी है। तो भैया रे, आप सब देखत होइए हम घरे पहुँच चुकी है। घर देख के बाद पता चल गया होए कि हम घरे पहुँची है। तो रात के 7 बज चुका बाटेन। आज घर दीदी के यहाँ से आवत घरे बहुत लेट हो गया, बारिश होला, वीडियो शूट करे में ज़्यादा टाइम लाग गया। तो घरे पहुँचे तो हमरे मम्मी देखा का बनावत बाटे, आप सबका देखावत है। ए या, बैक कैमरा से आप सबका देखावत है। तो भैया रे, आप सब देखत होइए इधर सहिना या बनत बाटे, इधर महुआ के बरिया बनावल जात बाटे, मकरैला बनावत बाटे, चौरी कचौड़ी बनावत बाटे। इतना सब चीज अकेले बनावत बाटे, हमका लखिन नाय कि आवे तो बनावे, कितनी देर होए। अम्मा, तोरे उबिये ही ना लागत बा, इतना चीज बनावत कर ले। काहे को उबिये ही लागे? हैं? काहे को उबिये ही लागे? और एकल्ले ये परेशान होए लागिन, अपन दाल भिगोइन, ओका पीसिन, भूजिन, दाल के कचौड़ी बनावत बाटिन, मकरैला या जौन की दाल में बनत है, और हम सब मकरैला ना खाई, तो ये बिना ये का करिन, आलू बैठाई के, आलू भूज के, चावल के कचौड़ी बनावत बाटिन, जौन सबका की बहुत पसंद बाटे। अकेले सब चीज इतना, इधर सहीना, गुन्नू इधर बरिया बनावत बाटे, एक अकेले इतना सब चीज बनावत बाटे। तो भैया रे, आप सब इस ब्लॉग में बना रहा, हम वो चली बनवा ली। का लखत बाटे? का लखत बाटे? का हैं? लखत? कचौड़ी उचौड़ी चला तू खा, अम्मी बनावत बाटे। अरे तू खा कचौड़ी। अब का तू ना खाबा का? हम ना खाए कचौड़ी, कचौड़ी जो ज्यादा खाता है वो दिखाता है खुदे कचौड़ी के खाता। का बेटा? तू हमरे शरीर पे ना कचौड़ी जा के कर ज्यादा खाता है। बार बार। मम्मी, हाँ, कौन खाता है कचौड़ी ज्यादा? मम्मी, देख ले। पापा खाते हैं ना बेटा। लेकिन नहीं मम्मी। कौन खाता है? गंदी बात है ना, पापा जी खाते हैं। कौन खाता है? झूठ ना बोलत लड़किया, समझो। हाँ, कभी हुआ? झूठ बोले का मिले? पापा का खाते हैं, बताओ। तू खा, तू कचौड़ी। तू पापा के ज्यादा प्यार करत हू का? आ? के का करत हू बतावा? गुन्नू? किसको प्यार करते हो बताओ पहले? तू जब कचौड़ी खा देख ना, तोका प्यार करत, पूछ। तू ना बोल बोल ना, जानबूझ के उसे कहावत बाटे, ठीक बा? तो भैया वीडियो शूट कई के आए ना, अब लेट चुका बाटे। अभी खटिया कब शूट है? सुबह 7 बजे जब वीडियो अपलोड करी है तब। ओकरे पहले खटिया छूट ना सकत। इनका नाश्ता पानी सब ही आए। ई सौरे कहीं हम बहुत ज्यादा बिजी रहित हैं। आँख बंद कई के सोवत बाटे, नहीं सौरे बिजी रहत हैं। गुन्नू, कचौड़ी कौन ला के रखा है इधर? बोलो। हम कहाँ लाए बेटा, आप ही तो लाए थे, आप लाए थे ना? हाँ, गुन्नू लाए थे ना। आपका क्या नाम है? तेज से बोलो, क्या नाम है? गुन्नू। पापा का क्या नाम है? आके बताओ पहले, क्या नाम है पापा का? मम्मा का क्या नाम है? बुआ के क्या नाम है? किरण बुआ के? मामा का क्या नाम है? बताओ जल्दी। मामा का नाम है प्रेम मामा। प्रेम मामा नाम है। कौन तुमको सबसे ज्यादा प्यार करता है? मेरे पापा। गंदी बात है, मम्मा करते हैं, पापा नहीं करते हैं। कौन डांटता है बताओ? पापा। पापा डांटते हैं ना? कौन? चट्टी ले ले, जा। कट्टी। कट्टी। कट्टी, कट्टी। लो, लो। हाँ? कहाँ जा रहे हो? या, कचौड़ी ज्यादा हम खाई, खाए अपनो चालू कर देहेन। मकरैला यार। तो मकरैला कचौड़ी ना हो? हाँ, है। तो का हुआ? मकरैला या मकरैला। मकरैला कचौड़ी ना बनत। जानते हैं भैया रे, मकरैला, मकरा, मकरा जानत हैं? मकरा दूसर होत, मकरैला दूसर होत है। मकरा यह आई बनावा जात तो मकरैला कहा जात। बताओ बैठी यार। मकरा बड़ा बड़ा होत है। अब के बताओ भैया इनका, जब देखे हो जाने। हाँ, हमरे खिया ना होता है। बूढ़ बुढ़ैया जो देखा वही जान, वही बता सकत हैं मकरा का हुआ। ई आए महुआ में तो हमहू पता चला मकरैला, मकरैला का हुआ। बदनाम हमका करे रहत हैं, खाए अपनो चालू कर देत हैं। तो भैया आप सब ऐसे वीडियो बना रहा और एक मनई दिखावे चलते ही हम स्पेशल। ए या, का हो? का करत बाटे? वीडियो जोड़त है। तू कचौड़ी उचौड़ी ना खाए जात बाटे? खाबे करब, भूख लागे। इनका देखे के बाद का लागत बा, का होइहैं? का होइहैं, का इंसान है, जानवर तो है नहीं। लागत तो ना तू इंसान है। अरे चला तू। डंफर लागत। दिमाग ना खराब कर। बता दे तो। अब एक गुन्नू के बुलाई तो वो बताए। अरे तू रहा, जो को बता दे। गुन्नू। जौन सिखाए बात उहे बोली। हम का सिखाए हैं? अरे चला बतावत क्या, तब के बताई। हम कुछ ना सिखाए, वो अपने आप जानिस, ठीक बा? अरे हाँ, बताओ क्या। गुन्नू, आ जाओ इधर। गुन्नू, मामा बुला रहे हैं। गुन्नू। गुन्नू, आओ ना बेटा। गुन्नू, मामा क्या नाम है बेटा? हाँ, प्रेम। प्रेम मामा, सही है। और का? माँ लल्ला है कि? लल्ले, आँखों का हो गया तुम्हारी? गुन्नू, मामा के बियाह में का लेबू? का लेबू? गोल गोल। कई ठी लेबू? दुई ठी? दुई ठी ले मामी। जौन पहनब उहे लेबे, हाँ? जौन मामी पहिने रही है, उतरवाए लूहू। ठीक बा? हाँ, कैदा ना। कैदा हाँ, कैदा बेटा। आपे, आपे पहना। और क्या जानती है? तोरी खान थोड़ी है, वो मांग ले माँ बिट्टी का बिट्टी। हाँ, कैदा तू गंधाई है। हाँ? हम पिरा देंगे, करा अपने बेटा का। हम पिरा दिए। ठीक है? कैदा राय दे, फिर तोका जेबी वाला खरीदबो ना करब हम। कैदा मामा खरीद देंगे जेबी वाला। कि अबकी खरीदा पर। अबकी पहिल दाएं दइए ना बिट्टी। ओके, छिया रहा है। ले चली दाई तोका। ले चली। तो भैया रे, आप सब ऐसे ब्लॉग में बना रहे हैं, आगे सीन आप सबका बाद में दिखाउब। चलिए कचौड़ी बना ली, मम्मी हमरे कल्ले बनावत बाटे। सही ना बनावे लागिन। तो भैया रे, आप सब देखत हो जैसे बदनाम हमका करे रहने, खाए की कचौड़ी खाती ने ज्यादा, अपनो चालू होइ गया बाटे दो जने खाए। अबे हम बनौतिन रहे हैं, मगर बन चुका बा, हम चलते ही खाए। अब गुन्नू कौन कचौड़ी खा रहा है? हाँ, मामा खा रहे हैं कि पापा खा रहे हैं? पापा। मामा पापा दोनों खा रहे हैं ना? तो मम्मा क्यों बोल रही थी कि मम्मा खाती हैं? मम्मा खाई जात हैं। मम्मा खाई जात बाटी ना? बगल हो तो साइड हो। का लखत बाटे, देखावत ही चटनी। अबे मोमोज वाली चटनी आए हो तो सही रहा ना। मोमोज।